हम कही थी ललका चाची, तोहरे बोलाए यस ना आवे वाला है। तू ना रुका, हम्मे 20 रुपया दे कहि द्या, अब्बे हम झट्टे जाई, पगहवा पकड़ के लेके चली आई। भवानी कटऊ, तुहका हर घड़ी रुपये देखात है, ई ना कुछ काम ऐसे कइ ल्या। ये चाची हे, अगवा जवन बवाल है, वसे ज्यादा पिछवा देखात है। देखो, केहू रजिस्टर लेके आवत हो, जैसे कर्जा वसूले आवत है। अब के आएगा दादा, हमारे तो भैंस ही ना आवत ही, और दूसरे चलिए बे हम बाझी, चाह पानी करावे के हमरे हिम्मत ही ना है। के हुआ साहेब तू? कहाँ से आवत है भैया? कहाँ जाबे? हम बैंक से आ रहे हैं, हमको जाना है बड़की जिज्जी के यहाँ। बड़की जिज्जी कौन है इस गांव में? का काम है भैया बड़की जिज्जी से तोहार? हम बैंक से आए हैं, जैसा कि बता ही चुके हैं, बैंक कर्मचारी हूँ। मुझे बड़की जिज्जी से मिलना है। बड़की जिज्जी मिल नहीं रही हैं, बार बार हम आते हैं और चले जाते हैं। इसमें बड़की जिज्जी अपना नुकसान कर रही हैं। बड़की जिज्जी अपना नुकसान कर रही, मतलब समझी नहीं मैं। बैंक क्यों ढूंढ रहा है बड़की जिज्जी को? बड़की जिज्जी के नाम 1 लाख रुपया का लोन पास हुआ है, बैंक उनको इनाम देना चाहता है। अब बड़की जिज्जी मिलेंगे ही नहीं तो का होगा? ये बड़की अम्मा, बताए दा हमहिन होई, बताए दा, पैसवा आए जाए अपने घर में आए। अरे भैया, अबे तक काहे ना आया? तमाम कर्जा होइ गए नहीं पीछे, हमही होई बड़की जिज्जी। बतावा, कहाँ साइन करे क है, लावा करी, झट रुपया आवे हमरे खाता में। अच्छा, तो आप ही हैं बड़की जिज्जी। आपको पता है, आपने 5 लाख का लोन कराया था, हैं? वो लोन आपने भरा? चार किस्त बाकी है, हम बैंक से आए हैं। ई हैया काटा तो हमका फंसाए दिहिस। अतरे दिन से हम छुपी टहरत रहन। चली हमहू लेकिन आपन कुछ दिमाग लगाई, ई का जानता है कि केसे पंगा लिया है। कौने बैंक से आवा है भैया? हाँ, किस बैंक से आए हैं? आपने जिस बैंक से लोन ले रखा है, उस बैंक से आया हूँ। क्यों अनजान बन रही हैं अब? अरे, एक बैंक से लेहे होई तब जानी ना, हम तो 8-10 बैंक से लेहे ही। कौने से है, ऊ तो बतावा। हाँ, हाँ भैया, हमार सबके तो जिंदगी न कटत ही बैंक के लोने पा। हाँ, नहीं तो वही ले लेके खाए खाए के जियत ही कौनो मेर। और लेहे बहुत होई, लेकिन दिए तो एको बैंक का ना है। तो बतावा कौने से है, जब तक नाम न कंफर्म बतइबे, तब तक हम का जानबे कि हम सब लोन लेहे ही। मतलब इतने बड़े तुम लोग फराडियर हो, हैं? ये बताओ कि बैंक का पैसा जब लेना जानती हो तो देना नहीं जानती हो? जिस तरह लेते हैं उसी तरह देते भी हैं उसको। नहीं, कर्जा लगता जाता है, ब्याज लगती है उस पे। अरे, कर्जा जब दियब तब तब ले ना, हम तो जैसे लेई थोका दियबे नहीं करित कब्भो। इसे आप नहीं हजम कर सकती हैं किसी का पैसा, समझ में आई? वो भी बैंक का। सरकारी बैंक लोन कर देता है, कुड़की कर देता है, तुम्हारा घर और खेत सब नीलाम हो जाएगा। अभी जानती नहीं हो बैंक को तुम। बैंक हमका ना जानत, हम तो बैंक का खूब अच्छे से जानित है, समझा कि ना? नहीं तो आए हैं बतावे, अब्बे जो ना बताइत कि बड़की जिज्जी हमहिन होई तो कैसे जान लेता तू? टहरत तो वहाँ जा, बैंक से कहि दे, लइ ले ना, जहाँ पावे। जो हमरे हइये नाई ना, तो कहाँ से दइ देबे? हाँ, तो आपने बैंक में गारंटी में अपना खेती बाड़ी धर के गिरवी तब लिया था ना, खेती के कागजात। अब आपका खेत कुड़की कर देगा बैंक। कुड़की ना तो फुड़की, का बा कुड़की सुड़की? बड़की जिज्जी के नाई जानत कि कुड़की करे आए तो कैसे करे उ? कलमिये चलावे के न छोड़ब, ओके हथवा गोड़वा कुल तूर के ना यहीं बैठाई देबे, जे कुड़की करे आए। नहीं तो आए हैं, हम बताए देहेन जो कि बड़की जिज्जी हमही, ततना नखरा मार रहा है। अबहीं तक हेरत रहे, हम ना होई बड़की जिज्जी, जा का कई लेबे। अभी तो आप कह रही थी कि बड़की जिज्जी मैं ही हूँ। हम आपको बता दे रहे हैं, आप एक किस्त का पैसा जमा करा दीजिए अभी तुरंत और हम चले जाएं। हमारी नौकरी का सवाल है, आप हमको प्लीज परेशान मत करिए। हमारी अभी नई नई नौकरी लगी है, ट्रेनिंग पे ही हम हैं। अगर हम किस्त नहीं जमा करा पाए तो हमारी नौकरी खतरे में आ जाएगी। आप बात को समझिए। अच्छा, तो हम तोहरे नौकरी खातिर किस्त जमा कराए दी? तू नौकरी करबे, तनख्वाह अपने घरे देबे ना, हमका तो देबे ना। अब्बे जो तू कहा कि हम तनख्वाह जौन पइबे, ओका हमका दे देबे, तो हम वही में से किस्त जमा कराए देबे। हम जौन किस्त जमा कराए रहबू, वो तनख्वाह में से ले लेबे। ई बात मंजूर है तुम्हें? आप समझने की कोशिश क्यों नहीं कर रही हैं कि हम बैंक से आए हैं, हम बैंक कर्मचारी हैं, पैसा वसूलना हमारा काम है। आपने कर्जा लिया, आप कर्जा दीजिए, आपको हमारी तनख्वाह से क्या मतलब है? हाँ, तो हम कर्जा लेहे, जे हमरे होए तो हम देबे। तुका हमें तोहरे तनख्वाह से नाहीं मतलब है, तो हमें तोहरे नौकरी से कौन मतलब? तोहार नौकरी रहे या जाए, भाड़ में जा। आप सीधे साधे बता दीजिए, आप पैसा देंगी कि नहीं देंगी? हम्मे देक होए तब, ना देक होए तब, वो हमार मर्जी है, तोहार ना आटे, समझे ना? ना तोहरे हम डेरवाए डेराए वाली यही। हमें देक होए तो हम बैंक से ते देब, जहाँ से लिए हुआँ देबे। तुका काहे के दे दी? तुका हम चीन्हित है? तू हमार रिश्तेदार लागत है, जौन तुका पैसा दे दी तोरे कहे? आ यहाँ बड़का तुर्रम खां बन के, चला बहरी। हे भगवान, मैं तो हार गया। भगवान न करे ऐसे लोगों से पाला पड़े। मैं जा रहा हूँ, रिपोर्ट लिख के दे दूंगा, नौकरी रहे या भाड़ में जाए, लेकिन मैं ऐसी औरतों से बहस में नहीं फंस सकता हूँ। जा रहा हूँ मैं। ए बड़की अम्मा, तू ठीक ना किहू, खेतवा तो अगर कुड़ुक कराए देता। अरे तै ना जनते, ई सब इनके सबके चोचला है। जब तक करइहें तब तक तोहार बड़के पापा कुछ ना कुछ जमा कइहें। अबहीं हम कहाँ से दे देब? अब वह उल्टा चोर कोतवाल के डांटे, आपन नौकरी बचावे खातिर ये हमार पैसा वसूलत है, ये हमार कर्जा कम करावे खातिर थोड़ो। अच्छा तो सुनिए मैडम, एक रास्ता और है। जैसे आप पूरा पैसा नहीं देना चाहती हैं तो आप सेटल करवा लीजिए। फिर आई गया दिमाग खराब करे, तू सेटल कराए देबे हमार? चला सेटल कराए दे, केतने में कराइबा? जैसे कि आपका 5 लाख का लोन है तो आप 50,000 में कराए दे सेटल, 50,000 दे देब, हमार 5 लाख माफ कराए दे। अरे मैडम, ऐसी थोड़ी बात बनती है। 5 लाख का लोन 50,000 में सेटल थोड़ी होता है, थोड़ा बहुत कम किया जाता है बस। हम तुहे पहिलेन बताए देन, तू हमरे पीछे हमदर्दी ना जतावा, जवन होए क होए तवन होए, लेकिन तुहे हम 1 रुपया न दियब। हमें जब बैंक आए बताए तब दियब, बैंक के जब हाथ गोड़ होए। हम बैंक के कर्मचारी के पैसा काहे के देई? चले जा हियाँ से अब, और हमार दिमाग ना खराब किया। तुमको कोई नहीं समझा सकता, पागल हो चुकी हो तुम। हम कहते ही तू हमका ना समझ सकता, चले जा, हम पागल होई कुछ होई। कहो भैया लोग, तू ही बतावा कि इनके कहे हम इनके हाथ में रुपया दे दी, ये बैंक के मनई है, का जानी कहाँ का है, हम का जानी। जब बैंक चल के आए जब्बे रुपया देब हम, है नहीं तो। अतरा दिन से नाय पीछे परे, अब चला हाँ पीछे परे, रुपया दे, रुपया दे, रुपया दे, ऐसे रुपया पेड़ में फरिए। जो हमरे रुपया होत तो हम कर्जा काहे के लेई? हमहू तो सरकार से पूछब कि जो हमरे रुपयवा होबे करत तो का हमरे शौक लाग रही लोन लिया के? जब ना आया है तो ना आया है, जौन जीव धन परान लिए क हो लइ जा। ए, नहीं तो अब बैंक आए जौने दिन चल के वही दिन पैसा दे देब का। ए, यहाँ बड़ा हम्मे समझावे। आप सब बताइए वीडियो कैसा लगा। और नाव हमार दूसर है, बड़की जिज्जी के नाव से लोन पास कराए ही। अब बड़की जिज्जी के जा हियरे, आज ये आए हैं का यही काल ही है, इतना कचवाए दिए कि दोबारा ये गाँव में ना आई है। हो सकत नौकरिया ना इनके चली जाए, जौन बड़के उ बना है बादर राना। ए, नहीं तो। बड़की जिज्जी हो, लेकिन पैसा का इंतजाम कइ ले, ना फंस जाबू। अरे जवन जब लिखा होए, जौन होए। ए, नहीं तो कहाँ से कइ लेई? जो हमरे रुपये होत भैया लोग, तो हम काहे लोन लेइत?